अरे काहे लबरियात हो साले के, हैं? का बात है? ऐसा है, पतरकू का जानत हो ना, जानत हो, वहीं रहत मसलीपुरवा में, हाँ? हाँ, जानित हन। जानत हो? उहे नंबर तुम बताओ यार, बत्ती कट के जुड़वाए दी। बताओ। दिसंबर कहाँ चलत है, नवंबर चलत है। अरे नंबर बताओ, नंबर, बत्ती जुड़वावे के यार। अच्छा, नंबर। पतरकू से, हाँ। 86012। ठीक है। सुन, ई घोड़ा भैया लगाई दीन। हेलो। हेलो। अरे माइक ना खराब है भैया। हेलो। हाँ, हेलो। अरे भैया, पतरकू भैया, घोड़ा भैया बोलत है, बत्ती कट गए है। का? बत्ती जोरे का है? कहाँ, कहाँ, घर तुम्हार कहाँ है? भैया, भसैली पुरवा के जौन है पीछे का गाँव पड़त है, खंती पुरवा। ठीक है, और का? अरे तुमहू के यहाँ इतनी जल्दी है हमार बत्ती का होइगा? अइत है हमार हुआँ उदिहान हो। अरे, ये ठीक ठाक चले हुआँ बंद होइगी तो हुआँ बहाई देबे तुमका, तूर के धई देबे। हाँ, हम लाग जाओ तुम। लाइन मैन का होइगा तो हुआँ सब मूड़े पे चढ़ लिया है। चलो देखी तो। काय, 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 बताओ। अरे गरमात के है, बत्ती जोड़े है यार, चल, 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 लगाओ सारे के, हैं? हम जनते ना रहे तुम्हार कौन खंभा है। अरे पहले आराम से बोलो, अत्तर राव ना, बत्ती का मामला है, हड़बड़ावा ना है सत्य में यहाँ, ठीक है? अरे दबो यार, हुआँ लाइन मैन है ना। अरे दूर रहो। तो भैया, ये बताओ पहले, का का लागी तब बताई बत्ती में यहाँ? किमा का का लागी? बत्ती, मने ये दे। दे, दे, दे। मने यू पिला अबे में चपट जाओ। आखिर चपट जाओ तो हुआँ, वह में चपटे रही हो। का है आखिर, यू बताओ। अच्छा, कुछ ना, हाँ, तो मने ये बताओ, इसे बत्ती जोड़ना है तो का का लागी तब बताइए। का का लागी? वो तार लागी। तार का मतलब भैया? केबिल, केबिल लागी। का? लेबिल, लेबिल? अरे केबिल यार, बहिर हो का? केबिल, केबिल है, केबिल। हाँ, केबिल लागी। मतलब तार वह है, तार ना? बहिरा, जाओ, जाओ, तार लाओ, कनुआ के तार लेके दियाओ। ले बार, ले। काम के काम रहे, ले। बार? तुमसे बार को मंगाइस रहा भैया? अरे, तुमहिन तो पकड़ो पहले का, तुमहिन तो मंगाए हो। बार यार, बहिरा है यू का? आ भैया, बहिरा है का? अरे, बहिर हुई हो तुम, तुमरे घर भर बहिर हो, तुमरे खानदान बहिर हुई है। अरे, लाइन मैन ना हुआ। बत्ती वाला भाग जी सालू तो पूरी रात मुझसे गर्मी में रही हो। सही सही रहा यार, जो तार लाओ, तार इमा जोड़े के तार, तार। अच्छा। तो भैया रे, बत्ती जोड़ दे, का बताई यार? हैं? ठीक है, और का जी था, जोड़े दी था। आओ, जोड़ो, आओ। जोड़ दिया भैया, पैसा लाओ, 500 रुपया बनी। 500 ना? हाँ। अच्छा, तो रुको, बहिरवा आई तो पैसा मंगाई दी। अरे मंगाओ, बहिरवा हो चाहे जौन हो, चाहे जिसे मंगाओ। घुस जाओ का, देखे ना कहूँ साले का लगत है। अरे। अरे हमसे बात ना करियो, लाइन मैन आन पकड़ दाब देबे, सझाई जी हो। अच्छा ऐसा है, जाओ डेहरी के पिहाने पर यहाँ 500 रुपया रखा से बिल्ली तुम्हारा लगे थे का? काहे ना माना था? और डेहरी पर यहाँ पिहाने पर रुपया रखा 500, ले आओ, दे दी भाई, चले जाए। ठीक है, और क्या? जाओ। अरे जा यार, जल्दी लेके आओ, हुआँ ले, हमका ना मौका है। तो मेरे भैया, इतना दाम का है, इतना बताओ, फर्जी दादी में मतलब क्या रहा है? अरे, 500 रुपया कम बतावा है, जान लो, तुम्हारे घोड़ा भैया आओ तो वो मार हुआँ कम ले, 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 पान खाओ, ले, ले। पान अरे, पान खाओ, ले। इधर आओ, तुमसे बताओ पहले, पान का मंगाइस रहा? तुमहिन तो कहा पान लाया, कंधे पे रखा। तुमसे का कहा रहा है? पान। पान का रहा है, हैं? अरे, 500 रुपया रखा, लाओ जाके। रुपया? हाँ। हम नाहीं सुनी थे, जाओ। जल्दी भाग, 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 भाग। नहीं, नहीं, के मने तो कह रहे 500 रुपया लाओ, तुम साले मुँह देखा तो है, हैं? अरे तो लाओ पैसा लाओ यार, जई हुआँ। लो पैसा पकड़ो, चलो भागो। साले के हैं हुआँ। हेलो। अरे यार, भुसैली पुरवा में है, बत्ती जोड़ाया है। का? आइत है। धर बदमाश नहीं के फोन धर। आइत है।